चुन के लावा करा। हाँ, तो चुन चुन के लाया है। तो कैसे ही खराब निकल गया? जैसे तू। चल साले, कहीं बिना साहे पान परेशान होते थे। अरे हम आए हैं किस लिए, इसको सुनोगे तो यार। अरे साहब रुक जा, बताई, मारे साला जीव भी आ ले। ओए, साले, दिमाग। उनका न देखो, कमाई के देखो। ससुर के ना, का हो जा रे तो। अरे यार, उसको बैठाओ, अभी हम आ रहे हैं, फिर सोचेंगे क्या करना है। हाँ, देखिए, कोई काम अपनी मर्जी से मत करना, ठीक है? हम कहते कैसे पियजिया लाए बाटे? नहीं, ऐसी खड़ी हिंदी में बोलत बउआले होई। खरीद के हाथे से लइके आए और कैसे ले आए? ई सारी सड़ी बाटे, तनिक चुन के लावा करा। हाँ, तो चुन चुन के ले आए। तो कैसे ही खराब निकल गया? जैसे तू। का कहे? जैसे तू खराब निकल गई, वैसे वो निकल गई हो। हम खराब ही हैं? अरे, हम खराब ही? तू तो चुन के ला रहे हैं। तो का भय ही हम? का भय है, का बताओ, दरोगा ही मारे है एकदम हमारे खुदे, हम जो ना कैदी के परेशान करी तो हमका तू खुदे परेशान करे यहाँ। जे अगला क परेशान करत है ना, वो खुद परेशान होत है, का जान ले है। अरे हम तो मुजरिम पकड़ी, तू कौन मुजरिम पकड़े है हमका? तू ऐसन हइये बाटे, ठीक बा? हाँ, हम ऐसे हइये, जान ला, हमार दिमाग खराब होइ गया रहन, जौन बियाह तोसी करे, पूरा कोर्ट कचहरी सब इकट्ठा घरन में कैली नहीं हम। थाने काम कहीं नहीं सके, सारा काम ही हमका करे पड़ जाता है। तहार कहे के मतलब हम पूरा पूरा खराब ही, हैं? पूरा पूरा बनाए कहे के मतलब आप जौन समझा, बाकी अभी तक चाय नाश्ता ना बना होए, ड्यूटी जाए देर होती है। तोरेन बिना पकौड़ी छाने जात रहे, पिया सब सड़ी निकल के, तो हम का करे ओमन बतावा? एक काम करा। का? आलू पकौड़ी बनाए दे। आलू सब चुक गए बा। हाय, आलू एक सब्जी बनात है कि ओका जौन आटा खड़ीन लीला जात है। पीस के ना पी लेत है हम। अब आज तो चुकी जात है। कच्ची आलू पीस के जे पी ले। ज्यादा ना दांत ना दिखाए, तो बता देते, जाए के लेके नाश्ता दुकानी से लेके आवा। आज हम बनाउब ना। नाश्ता ना लाउब, हम जात हई ड्यूटी, समझो कि ना? जाओ पुआ से चलो जा। कहाँ घर में घुसावत बाटे? अरे वर्दिया त पहिनब के वैसे जाब। ओए काका, ओए, इधर आओ। नमस्ते साहब। नमस्ते। ये बताइए, चंदू का घर कौन सा है? लागत फिर साला कौनो गलती करिस का? का हुआ? कौन सा घर है? हमको घर बताओ। अरे साहब, घर तो ये है, टाइम चले। कौन गलती ऐसा करिस, का बताई हम? कहाँ है चंदू? बुलाओ। ए चंदुआ, आवाज बताई ससुर, आज निकलत बताई तोका मारे है, जीव बियाल है यार। ये का हो बाबू? तोका साले न के यहीं से रोकित बराते सराते जिन जाग रहे ना तू। तो गत रहे बराती बाबू, का करी, हुआँ नचबत भए है। नचबे, का हुआ, ये बोरा हटे लगा यार। अरे यार, रो रो हम परेशान करबे तू। नहीं बाबू। अरे बात सुनो हमारी। का करे है तै? कुछ ना कहे। साले कहे बिना साहे पान परेशान होते हैं। अरे हम आए हैं किस लिए, इसको सुनोगे तो यार। अरे साहब रुक जा, बताई, मारे साला जीव भी आ ले। ओए, साले, दिमाग खराब करके रखे हो, किस लिए आए हैं नहीं तुम्हें पता है? हाँ साहब, बताइए, बताओ। फालतू की बहस किए जा रहे हो। का बा साहब? अरे तुम्हारा बेटा ये जो चंदू है, कौन लगता है? बेटा लगता है? हाँ, बेटा है। इसके चंदू की नौकरी मिल गई है, वेरिफिकेशन में आए हैं। तेरी, अरे बेटवा, हम जान रहे कौन दिन हमारा तू नाम रोशन करबे। क्या हुआ? इसके नाम एफआईआर पहले से तो नहीं दर्ज है? नहीं साहब, कतो ना झगड़ा करे। कोई कांड तो नहीं किया है? नहीं, कौनो कांड नहीं। बता देना, नहीं तो हम यहाँ पे लाल चला देंगे तो फिर दिक्कत हो जाएगी। नहीं साहब, कौनो कांड ना करे। हाँ, तो मारते क्यों हो यार? इतना होनहार बच्चा है तुम्हारा, है? अरे साहब, हम जान रहे पाए ना, वर्दी देख के हम खुद डराई गए हैं। अरे यार, तुम लोग ऐसे ही रहोगे। असल में खराब है वहाँ बहुत। देखिए, पुलिस प्रशासन से डरना नहीं चाहिए, खुल के बात करनी चाहिए, अपनी बात रखनी चाहिए, बतानी चाहिए हर चीज। बशर्ते किस लिए, जैसे कहीं कहीं पे का होता है, आदमी टाइट हो जाते हैं। हाँ, लेकिन टाइट नहीं होना चाहिए प्रशासन से। साहेब। हाँ। लेटर वाला आया का, जो नौकरी वाला? लेटर तुम्हारा आया है, लेकिन वो अभी डाकखाने में पड़ा है। हमें सूचना मिली, एक लेटर हमारे पास आता है ना, अच्छा सर, वेरिफिकेशन। वेरिफिकेशन वाला। एक काम कीजिए, आप इस पे साइन कीजिए कि हाँ, हम मौके पे मिले थे। अच्छा, कह दे बेटवा। तुम यार, का पता नहीं कैसे बाप हो यार, अपने बेटे के ही ठोंक ठोंक के बराबर कर। साहब, का करी, हम समझ ना पाए ना आपका कि मतलब यही कांड से आया है। साहब, बहुत मारा थे हमका, इनका ले चलता, 4 दिन बंद कर देता, सही हो जाता। अरे, ऐसे कैसे? अब भाई, मारब दुइ गोदा। एक मिनट शांत रहो। हाँ साहब। किसी को ऐसे सता नहीं सकते हो तुम। साहब, बहुत गलती करत हमरे साथ है। एक काम कीजिए। साहब, अगर दिन में मारिए तो हमारा मूड़ ऐसो पिराए, हम घूमब वैसो। हमारी बतिया तो सुनोगे यार। हाँ साहब। हम बोल रहे हैं कि अपने पिताश्री के नाम एक एप्लीकेशन डालो तो फिर लेके जाएं हम। ठीक है। अरे नहीं साहब, कौनो गलती नहीं करब। अच्छा बेटवा, कैसे पाई गया नौकरी? फारमो जोन डाले रहे हैं। अरे हमसे तो कोई ना चर्चा करे। तो यार, जब पढ़े रहे हैं, हाँ। रिजल्टो जब आना रहा ना, जोन कोचिंगे लगवाए रहे हमारे। अच्छा, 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 ठीक। तो वह पढ़े रहे, तो ही डाल दे रहे फार्म। वह यार नौकरी का आएगी बाबू। चला ठीक है, जा। हम तो यार जान ना पाए बेटवा, मारे लागे, हम जानी कौनो गलती न कइके आए हा तू। अब भाई हम तो तनिक ऐसे कलम चला देते ना, तो रद्द हो जात नौकरी। पहले जानबे समझ में ना, पहले ठोकाइन लागत है। ये भी ना कही कि कौनो चीज पहले जांच परख लेगो और तब बोला करा। अरे तो बेटवा, हमरे साथे ऐसी गलती कबो जिन करा करा कि रोज रहने पाई हम। कहाँ बाबू गलतियाँ करी, जोन तू तो सनके रहते जब देखा था। हाँ, चला ठीक है, जा फिर। जय राम मामा। अरे भैया, भाई आओ, बैठा, बैठा। का यार मामा? हाँ, बतावा। सब दिन कंजूसई करे, आज वो कंजूसई करबे? अरे यार भाई ने कौन कंजूसई करता है? ए यार, जब जब आई तोरे किहाँ खटिया में ना बैठे, कतौ तसला, कतौ देखा के के फोन आवता, मामिन मयान होइए। देखा दे, देखा दे। और बतावा, कतौ से चले? पैदल आवत है, फोन करते रहे, लगते ना है, मामी के फोनवा लाग गया तोहरे के पे। हेलो, हाँ भैया, थोड़ा रुका, 1 मिनट, बिजी है, यहाँ आवत है 10 मिनट में। हाँ, आवत है, रुक जा 1 मिनट, शीतला की आई है। ठीक है, तब बतावा। का हो? हाँ। ये हो अब हमरे साथे, कतो तसला देवे बैठे, कतो मचिया देवे, कतो बीड़ा देवे। आए राजू, एक आध दू ठे कुर्सी खरीद ले। आए भाई ने कुर्सी निकाल ली, तोहरी ताई सब कुछ हाजिर है। हाँ, हाजिर है खटिया में, जोन अबे तक पाँव लगवाई ना पाया है, देखत ही। अरे पागल, इस तरह बात ना करा, ना मरबो करब भाई तो का हम। हाँ, बताओ, कमवा का है? कमवा को ना ने यार मामा, पर हमका लागत तू ना चाहता हम बड़ी गाड़ी में घूमी ना। ई भाई ना कैसे का बोलता है तू? और का, हम सही न बोलता ही राजू, तू चाहते ना है ना हम चार चक्का से घूमी बढ़िया, जौनिक जाई नाम रोशन अरे यार भाई ना, हम खुदे सोचत ही अच्छा, खूब बढ़िया खा कमा, चार चक्का से दू चक्का से चला, बुलेट से चला। हाँ। और का? केवल कहाँ से होए मामा, कुछ सहयोग करबे की? अरे तो अपने मुँह से बोल, का दे तो का? हाँ मामा, बताई। हाँ बताओ, टेंशन काहे लेता है? कहत ही मामा यार। हाँ बतावा। हाँ पे एक किडनी दे देता यार, हम डॉक्टर से बात की, 2 करोड़ रुपये की चाहे। का चार चक्का लाई लेब, घर बनवा लेब, बुलेटो से चलब, दोनों जने घूमे। मुँह ना बंद कर ले, हाँ बता देना, पीटा बहुत है भाई तो का हम। यार अपने आप कह का चाही, बोल, अपने मुँह से बोल दिन तो यार मारे के धमकी आज देता। हम कहा थी किडनी बुढ़ाए गया, कौन जतन तो हम जियत जागत ही तो का किडनी दे दे हम। भाई ऐसे। अरे राजू, तोहार जिंदगी वैसे ज्यादा ना बची रही, हमके अर्थिन लाग जात। हो का भाई, हम जवन मार मार भाग जाके तो एटी निकल ले, बता देता ही। सद भाई ने पड़ा हाँ हियाँ। का बात तू यार बड़बड़ाता है, वहीं लाके सोन देबे भाई। हम कहते हियाँ कहाँ ददिया भाई लड़की हो तोहरे हम। वह जो हमारे किचनिया के हके रहा नहीं है जो। वह भाई वह किडनी मांगता था सुनाती है। मतलब तो है किडनी मांगता। अब बताओ इनके इतना बड़ा सहूर है। के रहा ना? अरे भैनवा तो हमारे। अरे कौन भैनवा यार? सब बहने तो है नहीं। अरे चचेरा में का यार। नाम हम पता है कुछ? प्रेम। अच्छा प्रेम? हाँ। रुका दिन का हम समझा दिया हिंदी में। आ, कहाँ मुसियात हा तू? अरे तो वो किडनिया पे हमरे हंसाई आवत क्या है? हाँ, वह चीज हमरे बड़ी रंज लागी, हम गए भाग के भाई। वैसे कहते हैं बाबू। हाँ, बतावा। उनका न देतो तो हमारे की दे दिया। ससुर के ना, का हो गया रे तो का? मतलब हमका मार था तुरंत, हमका नहीं मारे। तो का भाई जवन मार मारब ना। एक जने आ किडनी मांगे, तो किडनी मांग लिया। जब वो बहने होके मांगता तो वो पड़ोसी के चचेरा होके, तो हम तो सक बंटवा। ससुर के नाती बिना किडनी जियब हम? नहीं बाबू, एक खोरब जी लेबे। हाँ। ओ का साले तू न मनबे लागत। भाई, भाई। ले नहीं के। दिमाग पागल हो गया सब जनी के। हाँ यार, बताओ तो है अब हम। कहो प्रेम। हाँ। का कहत रहे हमरे बाबू से? का हम कहत रहे तोहरे बाबू से यार? कुछ कहबत ना है भाई अब। आओ नहीं तो मैं बतावत रहा ना, रमोई सोवत रहा, तुम्हें किचान कह रहा, तू कहत रहा किडनी दे दे अपन ना। अरे यार, किडनी मांगत ना, तो मजाक करे मामा से। अब बतावा भाई ने मामा से ना मजाक करे का भाई, जौन आटे बात करता है तू। भाई ने मामा से मजाक होता है कि जीजा सड़वानी मजाक होता है? ए यार, जान ले मामा भाई ने भाई के का। ना भाई ने भाई का जानता है, पढ़े लिखे ना, ना दऊ सकत ही, उनके भरोसा कौन है? अरे यार, तब तो अच्छी बात रही, बढ़िया, कल थार लेके आई। थार लेके होता है, और तो कोनो काम तो है ना, यहीं घूम घूम खा, ओकरे बाद उल्टा सीधा काम करा। अरे बे, ज्यादा ना बोल चंदुआ। सुने बे, तार नौकरी कु आई गया है? हाँ, आज गवा है। कहते भाई, पहली सैलरी हमका देहा है। काहे, तू हमार मेहरारू है ना? अरे मेहरारू ना, जान ना, मामा के बेटवा सही। मामा के बेटवा सही। अरे तोहरे नाम से पूरे गांव पार्टी दे देबे। बुआ के बेटवा है, मामा के बेटवा है तू? हाँ, उहे बुआ के बेटवा है यार, बुआ के बेटवा। उहे, और एक खान तोहरो दिमाग हुआ बा ना, जे हमारे बाबू के बाबू से तोहरो दिमाग हुआ बा। आया तो नहीं लगा छुआ। अरे यार, फालतू बात ना करा, कहत ही। हाँ। तो कब से ड्यूटी जाता है तू? ड्यूटी अबे 15-20 दिन लागे, अबे ज्वाइनिंग लेटर ना पहुंचा है ना। हाँ। अबे वो डाके में अटका है। अरे हम तो कहते हैं, चलिए एक महीना टूर कतौ। ना, हम अब ना घूमब, अब हमका बियाह करे के, सुधर जाई भाई, तोरे साथे बहुत दिन घूम ली। नहीं, नहीं, अब की टूर बहुत मस्त है रे, गोवा का, गोवा। ना है, गोवा ना जा, तू जा। जा, एक महीना मिला रहा ने टूर, हमके बताए दी, चले को, चला, चला। वो तोका मिल जाए टूर, पैसा हमरे खर्चा करउबे, लिया के चलबे तो कहबे लिया के चलते है, लास्ट में जब फंसा पउबे ना, हाँ। कहबे भैया खर्चा करा, पैसा ना लेने एक को, हम जानता है तोहार बुद्धि है। अच्छा जा यार, फालतू दिमाग ना खराब करा, अकेल बैठे रहे, आज मूड खराब कर दे है। मूड हमारा बहुत तेज खराब रहे, तू जाना। तू ना जाबे, हम ही चला जाते हैं। जाते हैं ना?